और मुनीम, क्या हाल है? ठीक है प्रधान जी। ठीक है? हाँ। हम सोचत है ना, हाँ। अब की बार अगर शौचालय वाला रुपया आई जात ना, हाँ। सारे पूरा गमन कइ ली। अच्छा। ओह नो! हाँ, पर तब तो ठीक है रहा है, हमहू कुछ मिल जात ओमन। तोके का मिली? काहे? हैं? हमें ना मिली? तब मुनीम है तो मुनीम की यहाँ नहीं रहल का? अरे तो मुनीम है तो का हमें ना कुछ मिली? तो साथ साथ वैसे तनख्वाह हम देई ना ना। हाँ, तनख्वाहिया तो मिलबे करेला। हाँ, तो अपने तनख्वाह से काम रखल करा, बीच में न टोकल करा। तनख्वाहियो तो ना ढंग से मिले। कहिया के बाकी है तू? कहिया के प्रधान बनल है तू? हैं? कितना दहले है हम? ज्यादा उछला कूदा मत, ना चाप देब नोटवा पकड़ के एक दिन। हाँ। अच्छा, ठीक है। ढंग से रहल करा, बैठल करा, समझला? प्रधान जी। हाँ। तनी कुछ पैसा चाहता। पैसा? हाँ। हरदम तोके पैसे को काम लगल रहला। कहाँ मर्दो, कब तू दहला पैसा पर काम लगल रहला? मांगत रहली तब दहला ना रहला। जितना मांगी ले उतना मिलबे ना करत। पिछले महीनों में ले लाले 10,000। तो 12 मांगत रहली, 10 दे लाला। अरे तब ना आए रहला मौके से लगा, तब ना देल हो। तो वह दे दे, 4,000 के काम रहला। 4,000 के? हाँ। अच्छा ठीक है, दे दे पैसवा। पहले ई काम कर। तुम जो साइड पे देखे आओ, देख काम होत है कि नहीं? देख के आ लाली। है? हाँ, लगल है काम होत है। काम होत है? काम होत है, हाँ। हाँ, तो कहता ढंग से कमो कराई है। लेकिन हऊ एक मिला ना आयल रहा। हैं? का नाम है ओकर हो? मिला जौन बा, मोछिया ओछिया रखे। पहटुआ ओके थोड़े हम देले, हम तो दुर्गेश के देले कमवा। अच्छा, हाँ, उहे दुर्गेशे कहा थे। अच्छा, अच्छा। तो ना आयल का? नहीं मर्दवा, उ कहाँ आयल है? हैं? का कर तू ओके काम दे देला? काहे, का भयल? ओकरे बस के कुल काम, नाच बाजा, डुमकी डुमका बजावेला, उ सट्टा लेला, एक ठो। हैं? और का? उ काम कर पाई? ऑर्केस्ट्रा चलावेला का? ऑर्केस्ट्रा ना, ऑर्केस्ट्रा ओकर दम के बाय करब। हैं? उ जौन नचनिया उचनिया नचावेला, विदेशिया नौटंकी कान का, कान का करेला। हैं? तब? का तब? झूठा दे देला। हम तो बढ़िया आदमी जान के दहली यार, हमें थोड़ी पता रहा है। बढ़िया आदमी जान के हम तो सोचले हली, अब की जानत है? हाँ। मैं तो गमन कैले इत रुपया ना, हाँ। तो बढ़िया एक ठे नंबर एक घर बनवाई। अच्छा। एक ठे फोर व्हीलर गाड़ी ले, हाँ। एक मोबाइल, हाँ। एक ठे लाइसेंसी बंदूक ले। हाँ। जानत हा? अच्छा। यह सोचले आली थी, लेकिन लगत है गड़बड़ा यही का काम हो। लेकिन गड़िया लेबा त अगवा वाली सीटिया पर हमहीं बैठब। अगवा वाली? अगवा वाली सीटिया पर हमहीं बैठब। चल अच्छा, बैठ लिए त मुनीम रहबे हमारा, हाँ, कौनो बात है ना। हाँ। ना ठोक दे कौनो आई तुम्हें, बस सही हो जाबा। ना, ना, इहो बतिया तो सही है। सिक्योरिटी गार्ड है तो आज ना एक। हाँ, हाँ, हाँ। तब बंदूकिया उंदूकिया तो हमरे पास रही। कौन बंदूकिया लेबा? चिरैया मारे वाली? करे, चिरैया मारे वाली का करबे लिखे रे? हैं? हैं? अबे सारा तुहें गिराए के मारब हम। तब कौन बंदूक? चिरैया मारे वाले ना, एक ठे लाइसेंस सब लेके ना चलाला। अच्छा, अच्छा, जो पुलिस उलिस लेके चले ना? हाँ। अच्छा। वह वाली। हम तो कही चिरैया मारे वाली लेके चलो। देख। हम एक एक बात कराई ले, का बतावे? तो पैसवा देबा? पैसवा? अरे भाई, पैसवा दे देब, काहे घबरात है? तो पहले जो देख आओ, नहीं रुक, फोन लगाई दुर्गेश लगा। अरे, अच्छा लगा ले फोनवा, देखा। वो लिया मत। फोनवा लगा तनी दुर्गेश लगा। दुर्गेश के लगे? हाँ। लगाओ, बतियाई तनी। ले, जात बा घंटी। हेलो। हाँ प्रधान जी। अरे दुर्गेश। हाँ प्रधान जी। कहाँ बाटा? बाटी तो हम आल हली आरोपुर कोर। अरे वो खड़ंजा वाला कमवा ना होत बा। काहे, मनई त भेजले ही, मनई त लगल है उनमें। लगल बाटे? काम होत है। अच्छा, तो ये तो मुनीम हमरे कहा था कि ना है क्या होगा? नाही, नाही, मनई में लगल है। अरे करे, तू कहाँ है? अरे तू कहाँ हवा? हम प्रधान जी कुछ काम से आयल है। अरे तो यार, ऐसे काम होला का? तो मनई लगल है, मनई करत है ना। मनई के भरोसे रहबा तब तो हम पहिया बनाए दी। तो कमवा तो मनइवे करिहें प्रधान जी। देखा, वहाँ रह के काम करावा, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, और ज्यादा ड्रामा ना करे। ठीक है, ठीक है। पहले आवा, हमसे मिल गया। ठीक है, अब आयल प्रधान जी। हाँ, आवा। ठीक। प्रधान जी, पैसवा देबा? कितना चाहिए? 4000 मर्दवा, का चाहिए? 4000? हाँ। तुम्हार राजा देला ना कि तुम्हार पुरखा देके गेला ना? मांगा था। देखा, ये प्रधान फालतू नहीं बोलल करा। हमरे माई दादा कह रहा चल जाई, लेकिन हमरे राजा पुरखा कुछ नहीं कहल करा, हम उनके बहुत इज्जत करीला। अच्छा ठीक भाई, नाहीं कहब। हाँ। कह देली। ठीक है, कोनो बात नहीं। हाँ, तो ठीक है। ठीक, मिल जाई पैसा, घबरो जिन। और तनकी पेमेंटवा आवे दे। पेमेंटवा चला ठीक है, पेमेंटवा तोहार बहुत दिन से आवत बा। अरे पेमेंटवा आज मिल जाई, घबरा ना। चला ठीक है, लेकिन चेकवा का लगल है ना? चला ठीक, लेकिन बहुत जरूरी है, मैं जल्दी करे तनी। ठीक, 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 मिल जाई। देखा, वो अबहिन तकले जौन है दुर्गेश आयल ना। अरे आवत हुई है। चला ठीक। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रधान जी, तनी साइन करे के रहल है। पहले उठा तो, उठा, नीचे बैठा। मर्द, तोहार इतनी औकात कि प्रधान के सामने तू बैठबा कुर्सी लगाई? ये जो प्रधान हम ग्राम समाज के वोट देल हई। वोट देले त का फ्री वोट देले का? तोहरे एक वोट और जितिए है नी, एक ठौरी सीसी पौले आला तब वोट देल लाला ना। अरे बाबू, फिर इतना देल लाला। एक वोट से बहुत होई जाला। फिर देल लाला वोटवा एक ठे। अगले हम ना जीते जीवे का? का भाई प्रधान? अरे हम तोहरे सामने बैठे तो बगले। अरे का भैल, वोट देल रहा तो ना, मेरे वोटवा देल है ना। ऐसे करबा तो हम तो प्रधान के अगले इलेक्शन हार जाब। ठीक है, बैठा। ओ, बैठो, बैठो, बैठो। इस तरह बात नहीं करना चाहिए। प्रधान जी कैसन मुनीम रखले रहेला। अरे बहुत गड़बड़ है, हम तो समझा के हार गए है कि मरबो करीला, लतेइबो करीला, लेकिन ये भुला जाला तनकिले में। जैसन दाम वैसन काम। अब गिराए के मारब हम। नहीं, सुधर जा। का गिराए मारब? हाँ। पैसा मांगत है कान का। चाप दे पकड़ के नोटवा बस। तोहरे लगे से अच्छा है कि हम जाए कहीं दिहाड़ी लगाई। चलो ठीक प्रधान जी, कौनो बात ना, सैनिया कह दिवल जाए। सैनिया? हाँ। पढ़ ले तनी, का लिखल हो? अच्छा। प्रॉपर्टी और पर्टिया में जब्त कर ली तोहार। का नहीं, नहीं। ये आवास वाला का? हाँ, हाँ, वही सर, काम अधूरा रह गया, साइन बिना रुकल रहा, हम कल करा लवत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, कह देते हैं। लो। ठीक। और कौनो काम हो, बिंदास आया, कौनो दिक्कत ना है। ठीक प्रधान जी, हाँ। एकदम ठीक। अच्छा, नमस्ते। राम राम। पैसा ले ली का कुछ प्रधान जी? अरे, कहूँ पगलाए गया रखा, एक ठे साइन के पैसा ले ली उसे। अरे, यस नाई करे के चाही। हाँ। सुन, पहले परकाए जाला। हाँ। ठीक है? हाँ। हमें परकावत है। अच्छा। तबे तो घोटलवा होई। अगर तोहरे दर पे हम प्रधान होइत ना, हाँ। जो सैनिया करावा है लेकिन ना, हाँ। महीना 10-20 हजार रुपये ले लेत कलम के खोलित ना ढक्कन। और का? चूसी लेवे के चाही, पूरा खूनवा चूसी लेवे के चाही जनता के, जब प्रधान बन जाए तो। हाँ, तो ये तो कंफर्म है। हाँ। हाँ, तो तोर के दांज ना दे पाई भाई। हाँ। तब का, ऐसे थोड़े है। चल ठीक है, कोनो बात नहीं, लेकिन यार वो आयल नहीं। हाँ, दुर्गेश। हाँ? आवत तो है शायद, देखा हुआ है। आवत है ना? हाँ, मैं। प्रधान जी राम राम। राम राम। कैसन हो? कहाँ हवा तू? कहाँ है? सइडिया कमो काहे नहीं चलत? सइडिया कमो बहुत स्लो चलत है। ऐसे काम करेबा यार? जब पैसा वैसा दी है तब न कमो तेज बढ़ी। आप पैसा ना देते हैं जब। अरे पैसा तो एडवांस हम तुम्हें दे चुकल है। कहाँ अब एडवांस दे दिया? उससे ज्यादा काम हो गया, तीन तीन जगह काम भयल। चौथा शुरू कैले है। जब आदमिया अरे मिल जाई, ओकर बात ना है। इहे बतावे ना आप दौड़ दौड़। चक्का लगल है ना? ये चक्का के बारे में तो हरदम बतावे ना। हैं? चक्का लगल है, चक्का लगल है, चक्का कहिया भजी? अरे जब टाइम I भज जाई। हाँ। हाँ, काम करावत रहा, काम नहीं रोका। काम चलत है, दो तीन आदमी डलले है, दो तीन आदमी चलत है। अरे जब कमवा करबा तबे तो चक्का आई। हाँ। सरकार कमवा दे के देगी, पहले नहीं दे तुम्हें उठाई के। अरे तो पैसवा कुछ मिली, मनइवन के रोज पैसा देवे के पड़ल समवा के। दिना भर काम करन, समवा के पैसा देवे के पड़ल। अरे तो ले लिया, काम चालू रखा ने। तो कमवा चालुए है। चालू है का, तू भागत है, आरोपुर रामनगर देखत है, कमवा ऐसे होई। हरदम देखी रहे तो घूमते रहेला। अब का करी दीदी? मुनीम गए लाना चेक के, इन्हें कहने कामे नहीं हो रहा है। मनई लगल है, काम चल रहा, काम हो रहा है। एक महीना से काम होत बा, बताओ तो काम हो रहा है, इतना स्लो काम होत है। क्या किया जाए? ओके जल्दी लगा, काम करवा, खत्म करा। पैसा वैसा कुछ द्या। पैसा काम आगे बढ़ावत है। पैसा पेमेंट आवे दे, हम दे पैसा तुरंत ले लिया। काम खत्म करा पहले। चला ठीक। ठीक है? ठीक, ठीक। हाँ, ओके तनी लग के काम करावा जल्दी फट से जा। ठीक, ठीक। हाँ, पेमेंट का नहीं चिंता करा, पेमेंट तो मिनटों में हो जाई। ठीक। हाँ। ठीक है, जा। जा। अब जानते हैं प्रधान जी, हाँ। कमवा कराए में सारे पैसवा एक्को नहीं दिया। सही कहला। बहुत लेट काम कर। अच्छा, हम ना जाने, बहुत धूर्तबाज ही मनावा। बहुत धूर्तबाज है। अब फोनवा बड़ा ऐंठ के बोलत रहा। बहुत ऐंठ के बोलता है, काम देखते है और करते है, अपने जो है रामनगर आरोपुर घूमत है, दूसरे चक्कर में और कमाई के चक्कर में। हाँ, तो इनके ना सरऊ हम धोए के मारी ले। हाँ, धोए के मार लेबा तो ठीक है। हाँ, कमाओ हो गई बस। हाँ। हाँ। ई का चक्कर में है? का तू धोई मार लेबा, खुदे तो हाथ धोई मार लेबा। का कहला? कुछ ना, कुछ ना करता। काल ना करा। नहीं, कुछ ना। ज्यादा टिपिर टिपिर बोले ले। नहीं, नहीं, ऐसन बात ना है प्रधान जी। हाँ। वे कहा थे कि जौन है, एक चवन्नी दिया ना, काम हो जाए ना, बस। हाँ, तो जिस काम करा था, वैसे रुपये देब ना, ना। और का? हाँ। अरे घर और कैसे बनी? हाँ, तो चला प्रधान जी, तनी घूम घूम आओ, चलो। चल ये चौराहे को। हाँ, चला चौराहे वौराहे। चला, ठीक, चला। चला। चला, चल जा।